अरे चुलबुला क माई, देख तोर माई कुछ बनाए वनाए है कि नाय? भैया, ई हमार बुढ़िया 5 बीघा सरसों भाई कटवाई डारिस। इहउ नाय कहिस कि जाई अपने दामाद की ताई पानी दाना दे आई, कचालू अचालू हुए खर मिटा मिटा दे आई। अरे भाई, सबेरे 4 बजे सरसों काटत काटत भाई अंधियार होइ गवा। अरे मोरी मैया यार, 5 बीघा सरसों रहा भाई, 5 बीघा काट के आवत हई। हथवा हथवा भैया एकदम झांझर होइ गा बा। वही घाम में भाई बिना खाए पिए वैसे झुरात झुरात भाई काटत काटत हालत खराब होइ गए। देखत हा भाई अँखिया वँखिया एकदम करिया होइ गए। अरे मटकी, जाती काहे ना रे घरा मा? देख तोर माई कुछ बनाए वनाए है कि नाय, लेके आओ खाई, भूख लाग बा एतना तेज। हाँ दीदी, जा देखा तो अम्मा कहत रहिन कचालू अचालू बनावे का, देखा बनाया है कि नाय? हमारे भूख के तो हमारा जू जात बा। अरे सरऊ, पहिले हमार सेवा पाती करबा, हम मेहमान होई, कि पहिले अपने पेटे के पीछे पड़ा रहबा? अरे जीजा, सरसों काटत काटत हालत खराब होइ गया, सेवा न पाती। अरे मटका, ही खड़ी रहबू, जाती काहे ना रे घरा मा? जा देख जौन बनाए वनाए हुए तोर माई, लेके आ जल्दी, खावा जाए। अम्मा, ए अम्मा! अब मटका यहीं से बम्बा, जाए ना सकती घर मा। अरे भगते चुलबुला के पप्पा, बैठे बैठे सरसों काटत काटत हमार गोड़ वोड़ एकदम पिरात बा, चले के मनई नाई कहत बा। मटका, घर में जात भरे में का होइ जाए तुहैं? हम यहीं गोहरावत है, अम्मा हम बनाए हुए लेके आई हैं। अम्मा, ए अम्मा! हाँ बहिनी, आ गए। कटि गए कुल सरसैया बहिनी? हाँ अम्मा, सरसैया वरसैया कुल कटि गए। अरे कुछ बनाए वनाए आ कचालू वचालू? हाँ बहिनी, हाँ, बनी बा, कचालू वचालू बनाए ही, बस वही चीखत रहे नमकवा। जा अम्मा, तू हो जस बाटिउ। अरे कचलैया, दाना पानी कम से कम खेतवा पहुँचाए तो दिए रहा, वही हमरे सब भूख प्यास से मरी गए। अच्छा रह जा बहिनी, रह जा। वो अच्छा खटिया बैठत जा, लेके आवत है, लेके आवत है कचालू, रस घोरे ही, रस शरबत। अरे जल्दी लेके आवा, शरबत हुए, माठा हुए, दही हुए, दूध हुए, सब लेके आवा। अरे बड़ी तेज भूख लागी बा, 5 बीघा सरसों काट के आवत है तोहार, मामूली बात थोड़ा बा। हटो रे मोटकी बगलिया, बैठे दे हमें खटिया पे। बैठते रहे का हम बगलियाई? हम तो हियाँ बैठब। आओ बैठा, आओ बैठा, चुलबुला के पप्पा, का ताकत हा? ए लावा, हम यहीं भुइयाँ बैठ जाई। अरे साढ़ू, भुइयाँ में काहे बैठत हा राजू? आओ बैठा खटियो, तू बैठा। अरे रह दे जीजा, ओ खटियवा कमजोर बा हो, अब बैठ जावा जाए ज्यादा मनाई तो टूट जाए। हम यहीं ठीक है, ठीक है। बैठा सारे, वहीं बैठा था। कहाँ गई हमार बुढ़िया, अबहीं तक निखरी ना। वहीं बैठ के खात ही तना ना कुल कचलैया। ए, नहीं थिया बैठ के हमरे सब अगोरी वहरी सफा चटकाई दिए। बतावत है भैया, हमार ससुइया यही मोटकी के ना एकदम बा वह पेटू। चटर पटर बहुत खात है। दोनों महतारी बिटिया यक्कई काठी क हुए। लिया बेटवा, लिया। अरे हाँ, लाई तो आए हमार ससुइया। अरे वाह, बहुत गजब कचालू लागत बा हो। लिया, एक एक प्लेट पकड़ा जा। हाँ, लावा, मला, पहले हमें दे। अरे बड़ी तेज भूख लागी बा। अरे चुप रहो, तहीं तो और हाँ रहा थे। पहले नात रिश्तेदार है, उनका नहीं खवाए, अपने इनके पेटे का परी रहा थे। ये लावा अम्मा, पहले हमें दिया खाई, बड़ी तेज भूख लागी बा। अरे लिया गवैया, पहले तू पकड़ा। हाँ, हाँ, लावा, लावा अम्मा, लावा। खात जा, खात जा, बहुत मस्त कचालू बनाए है। हाँ, तो कचलैया तो मस्त देखाती नहीं बा। लावा खाई देखी तो। आहा, बहुत मस्त कचालू बनाए है अम्मा। नामू, नामू। आहा, बहुत मस्त कचालू बनाए है अम्मा, तै तो। अरे तो बहिनी, बहुत टाइम लाग गा रे, एक अच्छा उकत भोजत में। अब्बे खेतवा ना पहुँचाए पायन, नहीं तो खेतवा पहुँचाए दी थी। अरे अम्मा, खाए के मिली के बस यह बहुत बा। मजा आ जात बा। अम्मा, नमकवा थोड़ी कम बा का अम्मा? अरे तै केतना नमक खात है रे? अरे अम्मा, हमें कम लागत बा थोड़ी नमकवा। और नमक के पैकेट वहीं रखा बा, जाए के नमक खाई लिए जितना खाए हुए। और केहू के ना कम बा, इनका नमक कम बा। जब भी हम कौनो बढ़िया चीज बनाई थी, ये जरूर हमा कौनो ना कौनो नकस निकाल दिया था। अरे अम्मा, नमकवा कम लागत बा, यह तो कहे ना, और का खराब थोड़ा बनाया है, बढ़िया तो बा कचलैया। हाँ, तो खाए खुए खा, नहीं लाओ हम खाई ले। अरे नाही अम्मा, खात है, खात है। अरे बेटा, तू का लखता, खाए रहा, खाए रहा। ये लोटा में दही बा, माठा बा, दूध बा, जितना पिए को पी लिया। अरे वाह, लोटा भर भर दूध माठा लाए बाई तो हमार बुढ़िया। अरे केतना सेवा करत हमें, केतना मानत है। हाँ बेटा, शर्माया ना, जितना दूध माठा पिए को पी लिया। पूरा हरे बा, दूध दू भैंस लागत है। हाँ, हाँ, माँ, अब पियत है, पियत है, पहले कचलैया खाई ले, अब पियब। अरे वाह अम्मा, माने के परे तोहरे हाथ में जादू बा जादू। का कचालू बनाए हम, मजा आ गया खाए में। अरे हमार अम्मा हमहू सिखाए हैं कचलैया बनावे का, ऐसे सेम टू सेम हमहू बनाए ली थी मस्त कचालू। हाँ मोटका, तोहार जानी थी कैसे बनावा थी तू। पिछली दाईं कचालू बनाए रहू, अम्मा झउआ मिर्चा झोंक दे रहू। और बनाई कचालू एक दिन खाए रहन, 4 दिन भभान रहा। अरे, वो दिन मिर्चा पाउडर डारत रहे ना, ज्यादा गिर गवा, यही से ज्यादा तिताई गा रहा। अरे मटका, जो ऐसे 4 दिन कचालू बनाए खवाए दिया ना तू, तो मनई मर जाए। आहा। ओहो, मजा आ गया खाए में अम्मा, बढ़िया कचालू बनाए रहिस। पेटवा एकदम फुला फुल होइ गा अम्मा पूरे। अब लावा दुधवा एक आध गिलास पी लेई। अरे सारे कुल दुधवा मठवा ना पी। अरे अबहीं हमहू पियब। अरे जीजा हम ज्यादा ना पी दूध, बस एक गिलास पियब, बाकी तू पी लिहा। अबहीं जाए देही में जांगर आए। अच्छा अम्मा, हम जात हई अब खेते क्वारी जानिउ, वही गहुआ सींचे के बा। हाँ, हाँ बेटवा, अरे गहुआ तो बहुत जरूरी बा सींचे, जा, जा, जल्दी सींच दे भैया। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, हम जात हई फिर गहूँ सींचे। अरे खा बहिनी खा, अरे गहुआ खा, तू खा कचलैया, तोर सब तो बैठा अबहीं तक। हाँ, हाँ, खात हई अम्मा, खात हई। अरे कौनो जल्दी थोड़ो बा। नामू, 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 नामू। हाँ, गवैया खाए रहा, खाए रहा, जल्दी, जल्दी खाए रहा बेटा। हाँ, अम्मा खात हई, खात हई। नामू, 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 नामू। हाँ, खाए रहा गवैया, जल्दी, जल्दी खाए रहा। अरे का बा, जल्दी, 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 जल्दी करे हा। इतना जल्दबाजी कवन बा खाए मा? खात हई ना आराम से। अरे गवैया खा जल्दी से, काम बा एक ठी। अब कवन काम बाकी रह गया बा? 5 बीघा सरसों कटवाए देहु हमसे, उतना काटे होइत तो कितना रुपया कमाए रहे होइत। अब कवन काम बाकी रह गया तोहार? अरे गवैया हमार बेटवा चला गा बा, वह गहुआ सींचे, अबहीं देखबे किहा, अब वह भैंसिया चरावे जाए के रहा, जाए के वह भैंसिया चराव लउते हमार। का? अरे अम्मा पगलाए गए हा का? अपने दामाद से तू भैंस चरवाबू? भैंस वैंस न चरावे जाब, हाँ? अरे बेटवा, वही भैंसिया के दूध मठवा खात हा। अरे तू आपन घर समझा का जाने। देखत अब बेटवा हुआ हमार तो जाके चराए लावत, और चला गा गोहूँ सींचे, तो केहू बाय नाय बेटवा, जाके चराए लावा। हाँ, सही तो कहत है हमार अम्मा, जाए चराए लेके आओ भैंस। ए, मटकी पगलाए गए है रे का? ससुराल में अब्बे भैंस चरावे जाब, मनई देखिहैं का कहिहैं? कहिहैं, "हे देखा, फलाने दमदवा आए बा ससुराल में, भैंस चरावत बा।" अरे, कितनी बेइज्जती होए रे चुलबुला क माई, सोच पहिले। हाँ, जोहार वाले का कहिहैं? गाँव जोहार के मनई के चुल्हिया भार में, जवन बैठ के दूध मठा खात है ना, वैसे फ्री में नहीं आ जात है। भैंस चरावे परत है, तब आवत है। अरे गवैया, तू तो समझदार हा, कितना पढ़ा लिखा हा, अकिल बुद्धि देहे भगवान तुहे। अरे समझा करा बेटवा जाना, ये हमा शरमाए के वाली बात ही नाई ना। जाए भैंसिया चराए लावा, अब संझा का फिर और ज्यादा दूध माठा दे तुमका खाए का। ए लखा बूढ़ा, तोहार दूध माठा गा भाड़ मा। एक लोटा दूध माठा का पियाए दिहिन, नौकर बनाए दे हैं हमें। इनके खेते में काम करी, चली इनके सरसों काटी, गोहूँ काटी, धान काटी। वो देखा, अब कहत हैं जा भैंस चराए लावा हमार। बनवारी पांड़े के भैंस भैंस अल्ला ना चरावे जइहैं। कहत है चुलबुला पप्पा, जबान संभाल के बात किहा हमरे अम्मा से। हार अम्मा ना टम्मा। अरे ज्यादा गुस्सा लागे ना, अब्बे इन बुढ़ियो के वही गटइया दबाई दे, टुर्र हो जइहैं। अरे बाबा रे, चुलबुला पप्पा का बकत है तू, तोहार दिमाग चढ़ गया बा का? हाँ, हमार दिमाग चढ़ गया बा, हम पगलाइ गा हई। अब ज्यादा मूड खराब करबू मोटको, अब्बे तुहका ही गिराए गिराए मारब। तोहरे दुइनो महतारी बिटिया का अब्बे ही उठाए उठाए बीसन लाठी मारब। अरे मोरी मैया, पूरा इनके दिमाग में कुछ होई गा बा का? मोटका तुहे चले के होई चला, नाहीं त हम जात हई अपने घरे। बहुत होई गए ससुराल में रहब। अब हम हियाँ ससुराल में 1 सेकंड ना टिक सकित। तहीं का चले के होई चलू, नाहीं त हम जात हई अकेले। अरे हमहू चलब चुलबुला पप्पा, हमहू ले चला। अरे रह जा 2 मिनट बस, एक कचलैया खाई दिया, खाई दिया कुल। अरे मटकी, कचालू खाए के टाइम नाहीं ना। ई कचालू जौन है, ले ले, दो चार प्लेट और ले ले, पैक कर ले, ले चल रास्ता में खावा जाए। अरे गवैया।